कैसन ज्यादा अब हाँ, ठंडवाई देबे जाने। ठंडवा देबे तू? हाँ, ठंडवाई ले जाऊ। अरे हो देखा, अरे कहाँ दौड़ा, हमरे धरा मार कर दे, अरे दौड़ा जल्दी, हे, जल्दी, अरे प्रधान की जग जाई आप, प्रधान की जग जाई, प्रधान का औकात बाटे, पटीदारी मामले बहुत खराब होबे करत है। अरे राम रे, बहुत गर्मी लागत है। घमवा बहुत तेज बाटे यार, टेम्परेचर बहुत हाई बाटे। का जी? हाँ। कुल नरेगा वाले भाग गन। कुल नरेगा वाले भाग गए? कुल नरेगा वाले भाग गन, खाली हम ही बैठा रहे, जितना नरेगा वाले काम करन, कुल नरेगा के हमार हाजिरी कुल लगाए दे हमार। तोहार हाजिरी लगाई दी? हाँ, कुल हमार हाजिरी लगाई दे। कब उनने गए ना नरेगा वाले? अरे, अरे, 1-2 घंटा काम करे, कुल भाग गए। तो तू वहाँ का करत रहा? अरे, वहाँ बैठा रहे, और का? हम गाँव में बैठा है, हमार हाजिरी लगे के चाहे, और का? तो माने तोहार कहे के मतलब बा, तू सब भाग, तू वहाँ बैठा रहा। हाँ। और सबका हिस्सा पगार पानी जौन हो तोहे दे देई। हाँ, सबका हमार पगार पानी दे, हमें दे दे। ई काहे के? बैठे के तोहे पगार पानी हम दे देई, हैं? ओइसे भी 200 केतना रुपये बाटे, 504, 2 और 4 रुपये बाटे। और तोहे पूरा हाजिरी दे देई, हमें का मिले और सबके का मिले, हैं? एक काम कर तब, प्रधानी देखा। हाँ। आधा तू ले ले मजदूरी में से, आधा मजदूरी में से हमें दे दे। तोहे एक्को न देब हम। कैसे न मिले? के तोहार हाजिरी हम सबके खटावत हई, हम बैठत हई, खटत हई, काहे के हमें ना मिले पैसा? हाँ, तो तोहार पगार जितना तू उतना में संतोष करा ना, तोहार पगार हम देत हई ने, हैं? तू सबका हिस्सा कैसे लेबा? अच्छा। तू सोचत हा हम ओभर जेबा भर ले। सोचत हूँ तू जेब भर ले तू। हमार मतलब तू जेब भर बुआ। भाई, हमार काम बा जवन थोड़ा नरम गरम रहे। हाँ, तो हमरो काम बा जवन हमार नरम नरम गरम चाहे, हमारा भरे के चाहे। ए, देखा, ज्यादा चिल्लाया जिन, मनरेगा के देखभाल करत है ना, केहू दूसरे के रख ले। हाँ, हाँ, केहू दूसरे हाँ, वो प्रधान ना, केहू हम ना केहू प्रधान चुन ले। हाँ, तो चलो ठीक है, जा तू चुन ले, जा। हाँ, तू जा मंत्री चुन ले। हाँ, जा। हाँ, हाँ, जा, जा। तोरे ऐसा का, अगले साल प्रधानी क्यों ना खड़ा है? प्रधानी खुद हम खड़ा हो, हमें सब जिताए। हाँ, हाँ, जा, जा, हाँ, जा, खड़ा हो जा। मनरेगा वाले, मनरेगा वाले के हम पैसा अपने पास देब, खून पसीना काट काट पैसा उन्हें देब, और अगले साल से तू प्रधानी ना रहबू। हट, फू। हाँ, हाँ, जा, जा, हाँ, हम दूसर करे, जा, जा। एक दिन इन बैठ गए मनरेगा वाले चला गए, दिन पूरा मनरेगा वाले के पैसा ले हैं, एक से एक परा बाटे। मनरेगा वाले लगा हैं, न पता काम सही करत हैं कि ना करत हैं, आ करे चाहे जिन करे, अब संझा के जाब, हमें बाटी प्रधान। हाँ, का बा? अवसौत हमार आइक बाटे, कहाँ बनवाई? हमरे घर के ऊपर बनवाई ले। अरे का कहा तू प्रधान? का कहिए प्रधान? हमार कहा के मतलब ई है, खेतवा में बनवावत रहे, पटीदार जाके रोकत हैं। तो खेतवा तोहार है, पटीदारे का? खेतवा हमारे ही बाटे, लेकिन तबो पटीदार कहते हैं, हमारे बाटे में हिस्सा। तोहे सही सही पता बा तोहार खेतवा बा? हाँ, सही सही पता है, नंबर की जमीन है वही। नंबर है? हाँ। आबादी वादी ना है ना, जीओ से बंजर? नहीं, नहीं। अच्छा, तो पटीदरवा जानते हैं, केहू पटीदार केहू देख नहीं सकते हैं। हाँ। तो तू एक काम करा, तोहार कुल सामान आएगी बने? हाँ, कुल सामान गिरवा दे। कुल कंप्लीट बा, ईटा, बालू, गिट्टी सब तैयार बने? कुल तैयार है। जब कुल तोहार तैयार बा, मिस्त्री मिले बा कि नहीं? हाँ, मिस्त्री मिला। मिस्त्री मिला बा? हाँ। हाँ, तो मिस्त्री सवेरे फोन करके बोलाई ले और काम चालू करा, का करे, पटीदारी के नाई बाटे ते। ठीक बा प्रधान। हाँ, जा बिंदास बनावा जब तोहार बाटे चला, ते। कौनो बात रहे तो आई जाए। हाँ, ठीक है भाई, जा, जब तोहार है तो बिंदास बनवावा। ठीक हम बा, कहा जल्दी थे। बनवाए तो। हाँ, हाँ, ठीक है, जा, जा, जा बनवावा। ई का खिकवाहट, केहू पटीदार ना सही हन हो, सब कोई से बाटेन। जेही के देखा वही पटीदारी मामला चालू रहत है। केहू कहे कि हमार पटीदार सही बाटेन, बढ़िया ठीक ठाक बाटेन ना। पटीदारे से सब परेशान, पूरा दुनिया परेशान पटीदारे से। यहाँ तक कि एसपी, डीएम, मुख्यमंत्री, सीएम, प्रधान का औकात है। मिस्त्री कह रहे सर, उहव ना आए। चली देखी कहाँ बा सर अभी। आए हो, इतना घर बनी गो तब तक। कहाँ जात है? मिस्त्री बुलावे जात है। का करबे मिस्त्री बुलाई के? अरे घर बनवाए राजू, कैसन का करबे मिस्त्री, का होत है मिस्त्री? तो वहाँ मना कैले रहे ना, घर जिन बनवाए। अरे तोहार राजू माने करे रहे। एकदम बतैले समझ ना आवता। का समझ में आए? हमरे जमीनिया में घरा काहे बनावत है? तोहार जमीन है? और क्या करो? उ हमरे नंबर 1 जमीन है राजू, पुश्तैनी जमीन है उहे। कहाँ देखे रहा? कहाँ देखे रहा? देखबा कागज? जाए के कागज कायदे से देख के आवा तब बनवावा ओके। अरे बनवावा का बनवावत है, का बनवाए मिस्त्री? अब ओप्पा एक ईटा न पड़े के चाही। मिस्त्री के हमें लागत पेट झरत है उहे, अब आ जाए ना, नहीं तब तक अब पूरा बनवाए दे होइत। हाँ, त अब से एक ईटा ओप्पा परे न पावे, समझ जाए। कैसे न एक ईटा न परे पावे? हमार तोहार हऊ। अरे वो हमार हौ। कैसे तोहार बा? कहाँ देखा यार, कौने कागज में तोहार हौ? देखे रहा कागज उगज, केहू के देखाए रहा? केहू का देखे, प्रधान के देखाए रहे। प्रधान के यहाँ तो तू हमरे में घर बना लेबा। मतलब प्रधान का अंगूठा अंगूठा छाप तोहे देखात है का? अरे भाई साहब, प्रधान कहिया तो तू हमरे में घर बना लेबा? तोहरे में कैसे बनवा ले भाई, हम अपने में बनवावत है। और प्रधान के देखाए कहेन तोहार जमीन हउए साफ साफ तोहरे नाम से बनवावा, कौनो दिक्कत ना। अपने में बनवा दे। अपने में? अपने में बनवाए होती प्रधान, हमरे में काहे? जब हमार बा त का करे प्रधान अपने में देइहैं? नहीं, अब एक ईंटा ऊपर रखे न देब। का कह लेबा तू राजू, बनवाइब हम। राती के बनवा ले तू, बनवा ले। रात में दिन में जल्दी बनवाइब। खटिया डाल के सुतब, कैसे बनवाइबा? खटिया डाल सुतबा, खटिया उठाई नदी में फेंकवाई देबे। फेंकबा तू खटिया? फेंकब न त का करब? फेंकवाई लगला फेंकबा? दूसरे के जमीनी में बनौता है, एक तो खटिया फेंकबा? हाँ, तोरे औकात हो फेंके भरे के? फेंके भरे के बहुत औकात है हमरे। और जौन तू कहत है घरा रोक देब ना, आज के आज बनवा के देखाइब। बनवा ला तई, बनवा ला, बनवा ला तोरो। आज के आज बनवा के देखाइब। मिस्त्री के डेट धरत रहा है नाहीं। अब चलते चार पांच मिस्त्री और बोला के लिए आए। मिस्त्रियों के मारब, तहूँ के मारब, समझ गए? अरे तोरे सब मरवैया, चला जा, यहाँ हटे। तोरे के कहे तुहाँ बनवा, पहले ही बताओ, के कहे? प्रधान कहे बनवा के, और के कहे? प्रधान कहे ना? हाँ। चला, प्रधान देख लेते हैं। चला। चला, चला, देखा तू। चला। प्रधान। ए प्रधान। ए प्रधान। अरे खड़खड़ावा जिन राजू, आवत है ना। अरे के हो भाई? अरे बाप रे बाप, दोपहरियो हम एकदम किचाहिन मचाई। बैठा, बैठा, कुर्सी पे बैठा। बैठा, बैठा। और कुर्सी निकाल ला। बैठब ना। हाँ। बैठब ना हम। हाँ। जल्दी बताओ। खड़े खड़े फरिए जो यहाँ का। कैसन बड़ा रुआब में है बाटा, मतलब मालूम देत जैसे प्रधान तोहर कुछ कह दे हैं। ए, नहीं कह दे, हमरे जमीन में घर बनावे के। अरे हम के होई थे तोहरे जमीन में केहू घर बनवावे बदे? तोहार कहे का मतलब बाटे? मतलब हमरे कहे की हो कि अपने में बनवाए दे, हमरे में काहे बनवावत हो? उ तोहरे में बनवावत है राजू? तब केकन बनवावत है? अरे हमार पुश्तैनी जमीन कह दे, कही राजू पुश्तैनी जमीन है हमार। तू कह दे हमरे जमीन में घर बनाओ कि नहीं? हम नहीं कहे है, ठीक है, लेकिन ये कहेन कि प्रधान जी हमार खेत बाटे और हम अपने खेतवा में बनवावे चाहत है आवास। तू कागज पत्तर देखे रहू? भाई देखा, हम लेखपाल नहीं है, हम एक खेते, ओई खेते, यही डाँड़े, वही डाँड़े, उनके घरे हम सर्वे करब। ई हमार काम नहीं बाटे। तब झूठे कह देलू कि न जा तोहार हो बनावा। ई ना, हमार कहे के मतलब ई बा, तोहरो लिस्टिया में नमवा गा बाटे आवासवा का। काल के तुहूँ अइबे प्रधान के लगा, प्रधान हमार आवासवा आइ बाटे, कतौ अटके बतिया, त पूछे अइबा, प्रधान हमार आवासवा आइ बाटे, हाँ, हम बनवावे चाहत है, त प्रधान कहे के लियावा, हमें दे दे पैसवा, हम धइ ले। प्रधान इहे कहिहैं कि जा भाई, आपन उचित व्यवस्थित समझ के आपन बनाइ ले। तो एनहू हमरे लगे आयन, कहन प्रधान आवास आइ के बाटे, हम बनवावे चाहत है। हाँ, तो एन्ने बताइ देलू कि जा हमरे जमीनिया में बनाइ ले घर, ना? कैसन हमार हमार करे है राजू? तब क्या कही के तोहार? वो हमार हो, तोहार हो? हमार हो, हमार। देखा, औकात में रहा अपने, ठीक बा? औकात में ही हम, औकात में ही, समझ? नहीं तो वहाँ दिखाई देबै। का दिखाई देबै? उहै। जब ना चाह तू सब प्रधान बार नोचे आया का प्रधान घरे? जब ना चाहते हुए हो जाए भाई। बार नोचे, तू कैसे कहू हमरे जमीन घर बनाओ? हम ई ना कहे तोहार है उहाँ, ये कहेन हमार है। हाँ। हम कहे भाई तोहार अगर है तो तू जाके बिंदास बनाई ले। हम ये कहे, हमार साफ साफ ये मतलब बाटे। आ हम थोड़ो कहे। ये तो कहा तन तू ही कहू है। हाँ, हम कहे है, लेकिन इनके जमीन में कहे है, हम तोहरे घर में घर बनाओ थोड़ी कहे है। समझे, अब मैं एक ईंटा न परक चाहिए, बता देते। कैसे एक ईंटा न परक चाहिए? आज का एक ईंटा न परक चाहिए। अरे आज का लोग कैले। चला तू बनवा, कैसे बनवाइबे? बनवाइबे, ओके, कैसे बनवाइबे? ये प्रधान घरे शांति से बतियावा। इज्जतदार प्रधान हैं, एक बात कान खोल सुन ले, इज्जतदार। बहुत इज्जतदार है कि दूसरे के जमीन, दूसरे के घर बनवावत है। हम गए रे, हम देखत है, बैठ के शांति से बतियावा, समझा? काहे शांति से बतियाई? हाँ? काहे शांति से बतियाई? ऐसा हाँ, भाई। तू सब निपट ले जा, तू सब निपट ले जा। प्रधान के मरबा का? कैसे कहूँ? हाँ, तू प्रधान मरबा का? हम काहे को हमारे तू प्रधान मरबा का? नहीं, नहीं, प्रधान नहीं, नहीं मरी, हम कैसे कहूँ बनाओ के? कैसे हाँ, हम कहे ठीक है, लेकिन ए कहेन कि हमार जमीन बाटे, हमार नंबर बाटे। हम कहे भाई जीएस बंजर ना है, कहेन नहीं जीएस बंजर ना हो, हमार नाम के जमीन बाटे। तो हम कहे जब तोहार नाम की जमीन बाटे तो बिल्कुल जाए के बिंदास बनाई ला। अब हमें का पता बा तोहार कनेक्ट बा, कनेक्ट बा जमीनियत बिल्कुल तोहार। भाई वो एक नंबर रहा, वो हमार नंबर है, ये घर बनाओ तो इन्हें मना करा, बहुत जल्दी बताए थी। देखा, तोहार है, उनकर देखा भाई, हम मानब ना, हम बनवाई। तू सब जबरी नवन बा। हाँ, हम ना मारे, हम बनाए, तो जवन उखाड़े के उखाड़ दे। उखाड़े की बात मत करा, समझ जाए। अरे और कौन बात करब? पक्की नाप नपवा के निकरवाल ना, तोहे जब इतना लाग बा के हमार बाटे। अरे हम जानत है पक्की नाप का अगर मंगाई, एन मंगाओ पक्की नाप। अरे हमारा हम का करे नाप मंगाई राजू? नहीं तो मैं एक ईंटा मत रखा, समझ जाए, बता देते। एक ईंटा वाली बात कैसे हरदम करते हैं यार? समझ में आओ तोरे? का समझ में? का हमरे जमीनिया में कैसे ऐसा ना हो कि भाई दुइये चारे मिस्त्री लगा रहे हैं ना, अब 10 मिस्त्री लगाए, अब 25 लगावा, लेबर। लगावा, हम देख लेते हैं, अब 2 घंटा में घर बनवा के दिखाए, 2 घंटा में जौन उखाड़े के उखाड़ ले। उखाड़े के बात मत करा, समझ जब तक तू थाने जाबा, कलेक्टरी कचहरी जाबा ना, तब तक घर बन तैयार हो जाए। अब जौन उखाड़े के उखाड़ ले। हाँ। थाने पे कतई नहीं जा। तू सोचता थाने पे जाब हम? हाँ। बोलाई पंचायत। हाँ। तुरंते वही कुल ईंटवा उखड़वाए दे। तो बोलावा पंचायत, बोलावा। देखी तोर पंचायत देख ले। ए, देखा, बोलावा। प्रधान घरे आके बहुत रुआब देखावत है ना? हाँ? प्रधान, काहे नोई फरियाला, का करे यहीं चला आया? हम कहे, हाँ? हाँ? तू ही कहू है ना, इन्ना घरा बनाओ के। कहे रहे तो का करबे? इनकर जमीन रही, इनकर हमार है। हमार जमीन है। इनकर जमीन है? जाए देखे रहू। हम देखे ना रहे, लेकिन एक हाथ रहन। अब तू कहा था, हाँ, हमार है। हम कैसे जानी कि तोहार है कि इनकर है? इनकर है कि तोहार ऐसा ना भाई। प्रधान हो? हाँ, हम प्रधान है। फरिया दे। चार आदमी बोला के भाई, समझ ला अपन। बोला, तो ही फरिया। हम केहू के ना बोलावे जा, तू सब आपन ले ले, हमरे मुड़े के पर जा, आपन बनावा चाहे जिन बनावा, अगर ना बने, हम पैसा ले लेब। तोहरा वो आवास है, हम पैसा ले लेब। ले ला, पैसा ले ला, हाँ। पैसा ले ला। हम ना देब ना, तू दे देबा, हम ना देब, हम बनवाई। देखा, तू सब ज्यादा गर्मी गर्मा करता है ना, बहुत आदमी रखे है, बोलाए देब ना, तो एको जने बच के जाए ना पइबा, ठीक है? का बोला देबू? का बोला देबू? हाँ, ई जब तू सब ये मार करबा हमरे दुआरे, तू सब मार करे वाला लागत है हमें। तो तू जमीनिया में हमरे घर बनवा देबू, एन बनवा ली है? उनकर होए तो बना ले, उनकर होए तो बना ले। कैसे, कैसे बने, कैसे बने करते राजू? तब का कही, का कही? हैं? ज्यादा गरमाबा? कैसन ज्यादा अब हाँ, ठंडवा देबे जाने। ठंडवा देबे तू? अब ठंडवा ले जाई। अरे वो देखा, अरे कहाँ गया दौड़ा, हमरे द्वारा मार कर दे, अरे दौड़ा जल्दी, ए, जल्दी, अरे प्रधान की इज्जत गई आप, प्रधान की इज्जत गई, अरे बाप रे, अरे अरे मोरी माई, प्रधान घर बनावे दे, घर ना बनावे दे बाटे। अरे बाप रे। का बा प्रधान? अरे बाप रे बाप। अरे भैया, आवास आइ रहा है। हाँ। इनकर। हाँ। ए हमरे लगे आन, कहे प्रधान आवासवा आइ के बाटे। हाँ। तो हम कहे जब आवासवा तोहार आइ के बा, तू जाई बनवाई ले। हाँ। कहे न कि हमार खेत बाटे, हम खेत में बनवावे चाहत हई। हाँ। ये खेत में बनवावे ये कह देन कि हमरे जमीन में जा तू घर बना ले, ये जाए के घर बनवावत। देखा भाई, फिर तू फालतू बोलत है। का फालतू बोलत है? का फालतू? अपने जमीन में बनावत है, तोहरे जमीन में बनावत है? बनावत है, हमरे में, हमरे में बनावत है। हे भाई, नपवाए ले। हाँ। हाँ, नपवाए ले। नपवाए, भाई साहब, इन्ना कर नपवावे। ना, हम ए सब ना, इनकर सब कुल छोड़ा, इनकर सब केतनी बड़ी हिम्मत, प्रधान घरे आइ के, प्रधान के चढ़ के बोलत हन और प्रधान घरे मार करत हन। अब इनकर सब खैरियत नाई बा। इन मार भगावा यहाँ से, इन मार भगा, भगा मार के। अच्छा ना, ए भैया, एक दाएं ये नाप बुलाए रहन, एक दाएं तू बुलाए ले, नाप करवा ले, झगड़ा हल्ला करे के तो कम। हाँ, बिना नाप के ले एक ईंटा रखाए के नहीं चाहिए, बता देती हूँ। ठीक है, बुलवा ले। अब हम शांति से बैठब, तू सब आपन जा फरिया। हाँ, बिना हाँ, हाँ, आपन नपवा, आपन बनवा, प्रधान से कौनो मतलब ना हो, प्रधान। चलो ठीक बा भैया, भला आइ जात गया, कपार आइ नोचत रहन। अरे बाप रे बाप, ई प्रधानियो जहमत बाटे। आवासो दे, अब घरो चला बनवावा, जमीनो दे। ई जहमत के पाले भैया, ऐसे दसो ना जोड़त है। प्रधान जइन तेल ले घरे में। बाप रे बाप, आइ के मार कर लेथन, भला बच गया नहीं, हमहू के चाप दे होते, बिल्कुल निपुर जाई तब पैसे।